नाहीं आराम भवा बाटे। रच्चो ना आराम भा? रच्चो ना आराम, ए बिट्टी। कहो आराम ना तोके? नाहीं स्वामी, एको बूंद आराम नाहीं ना। अच्छा, ई बतावा, ई का हुआ है? हाँ? ई का हुआ? हमार माई आवत यहाँ और इनकर नदी गल कोनो पता जता बा ना, केहा गुल्ल होई गया है। रच के देखी कहाँ बाटेन। कहाँ गया हो सुनता हा? नदी गाड़ू पता नाहीं केहर निकल गया, हम आवाज फरत फरत हमार गटई पिराई लाग। का हो सुनत हा, कहाँ बाट्या? या बाटी। कहाँ नदी गाड़ू आसमान में चला गया का? ए बा बाटी। वहाँ कहाँ बाट्या? ए हे हे हे। अमोक पेड़ में छुपा हा? यहाँ आइए। हुआँ का करत रहे हा? हुआँ हमने करोना तोड़त रहे, करोना। करोना ना होत, करौधा होत है। हाँ, वही करौधा बोला। क्या कहे तो हम करौधा तोड़े के? केहू से हम पूछ तोड़ब का? हमका खाए के मन का तोड़ ले। अरे नान के पेड़ आए, भटन्नी से गिर जाए, हाथ गोड़ टूट जाए, भूसा हो जाए, दवाई के कराए? अब भूसा हो जाए? और का? अब भूसा हो जाए, भैंसी खिया दू। भैंसी के ना खिया दे, बाकी में झोंक दे, बर जा। काम बोला, काम। हमार माई आवत यहाँ है। ढिंक चिका है, हे, हे, ढिंक चिका, ढिंक चिका है, हे, हे, हे। अब तू का करे ले इतना खुशी होता है, नाचता है? माई आवत है, हम खुशी के मारे पागल हो गए। ढिंक चिका है, हे, हे। हे, बस करा, सुना, सुना। हाँ। ठीक बा, नाचत है ना, नाचा गाओ, कुछ भी करा, जा बढ़िया बढ़िया बाजार से ना सामान ले आओ, बढ़िया मीठा ले आओ, बढ़िया नाश्ता पानी ले आओ, काहे कि हमार माई आवत यहाँ है। हमका जनते ही हो फटे मजनू में बाटी, हमरे लगे फूटी कौड़ी नाहीं बे, बाबू से चला बात कर ले। बाबू से पैसा मांगी, अब चली हम। देखा, हमार मालिक बाबू है, मिठाई के पैसा कौनो काम लागत है, बाबू देथन। चला मांगा। चलावा। चला। हाड़ी, ए हाड़ी। हमरे बाबू तू का करे हाड़ी बोलता हूँ भाई, हम भाग जाब। हाँ, तो झउआ भे पेट निकाले हैं, तो हाड़ी न कहब। चुप रहा भाई, हम जगावा बिना पैसे मिले ना। अच्छा, जगावा। बाबू, ए बाबू। का भो रे? हमें पैसा दे, हमार माई आवत है, कुछ मंगावे का है। माई आवत है तोरे गाँव में, जा तू ससुर डिंगोरा पिटवाए दे, डीजे बजवाए दे ना। ए, ई का कहता बाबू, काहे? काहे का? कहाँ पैसा बाटे जौन तोका पैसा दे देई? पैसा तोरे पास नाहीं बा? नाही। तब वो कैसे होए? कैसे होए? ओ जैसे होए, वैसे होवावा। देखा बाबू, कुछ पैसा तो कम से कम दे दे। अरे पैसवा होए का हो? का कहीं ना होता पैसवा ना, बाप कमाए ना बेटवा कमाए, बियल्ला रहत जाबा तो घर कैसे चली? हमार घर हमका चलावे के बा ना। ए बाबू, ये बतावा, घरौ चलत का ओकरो हाथ गोड़ होत है? नाही यार। अरे घर के खर्चा पानी कैसे चले? हाँ तो ऐसे बोला ना। ना दिख गाड़ू, नहीं तो हमेशा उल्टा बोलत रहत है। देखा बुढ़ऊ, हाँ। सीधे से कहते थे ना, जेबा से हम हाथ डाल देब हम। जेबा में एक्को रुपया ना बाटे। एक्को रुपया ना बा, तब का करी हम, कैसे मंगाई अपने माई बेरा कुछ? देखा, एक काम करा, पिछवाड़े बाबू बोहन सूरन, वो जा खनी लावा, अपने माई को सब्जी बना के खियाई दे। ठीक बा, ठीक बा, परेशान जिन हो। जब तू हम यहाँ नहीं अउबा ना हुआ दरे, तू को सूरनवा खड़े तोरा मुँह में ठूस देब। हाँ, ठीक बा। हाँ। तोरे रोज माई आवत है, रोज बाबू आवत है, रोज केहू न केहू आवत है। चुप रहा यार, चुप रहा तू। तू जा, अपन तैयारी करा, चल निकला। बाबू, एक काम कर, सो जा। हाँ, हाँ, सो जा। हाँ। सो जा। जा। भैया, इसे घुमाए ले ही काहे? हाँ, ठीक, हम जानते हैं, 50 रुपये से 1 रुपये कम न लेब। काहे के भैया? इतना मोट के बाटू भाई, ते तुम्हार पसीना छूट गया चलावत चलावत। अरे राम रे, नदी गाड़ू पहुँचाए ना, पैसे तोहे ज्यादा जरूरी बाटे। चला लग पहिले। चला। 1 रुपया ना देब तोहका हम, यही हाल रहे तो। घरे कुल काम धाम ना हमरे ऊपर मेढ़ उठे, हम वही सारा काम करी, जरूरी बाटे। अरे रोक दे ही रे, पहुँच गए। चढ़ाई दिया नदी गाड़ा लागत घरा में। उतरा। मरद है ना बोले, जंगरा ही नहीं आ रहा, खींचिन न पावत रहे, पसीना छूटत रहा दहिजरू के नाती के, अब वहीं चढ़ाई देत हन है। उलट देत है, जना गिट्टी बालू बनाइल है हन। अरे और का, मोट के बटवाई की हूँ? मोट के बटवाई करू है। डगरा भर निहरते ही आया है मोटाई। हला ला, पकड़ा। ई केस 20 ठे, 50 ठे दा। हे, देखा, 3 घंटा में पहुँचाए है, वहाँ लेवा 50 ठे, लेके जा मनई कि नहीं आई। हाँ, ना लाया अपन 50 ठे दाम का। हाँ, तो धई लेवा बहन, लाइक हम इहाँ मनई कि नहीं आई, चला जाया। अरे माई, आई गए हो? हाँ, आई गए। एक काम करे, चला बैठा, हम पानी ले आई। अरे रुका, पहले हियाँ त ई बतावा, इन्हन तोहका नौकरानी बनाई दिहन, घरे के कुल काम काज तुहिन करत हू? अरे तो घरे में हम अकेले ही तो करे के। अरे बिटिया, तब तो कुछ केहू कराए लेवे के चाही, जौन हऊ बिटिन्नी तोहर ननदिये बाटई। अरे उ तो देश के माई है, पूरा गाँव में खाली सज के दिन भर लाली लिपस्टिक लगाए के ना बेटहन के देखावत एहर ओहर फिरत रहत। काम धंधा नाहीं करते? का काम धंधा करे? अरे बिटिया, तू वैसे पागल बटबई करू, तोहका ना दिमाग लगावे के चाही, दिमाग। कैसन दिमाग का लगाई? अरे ना, तू बीमार होए के नाटक कइले। बीमार? हाँ, बीमार होए के नाटक कइले, एकरे बाद कुल काम काज तब एन्हन करिहीं, जैसे मन कहे वैसे करिहीं। हाँ माई, सही कहूँ। हाँ, दिमाग लगउबे ना कर तू, बस दिन भर बैलवन की नाई खाली खटत रहत हू। हाँ, देखतिया इतना बड़ा घर है ना, दिन भर हमार झाड़ू, पोछा, बर्तन, चूल्हा, यही कुल करम जिनगी सिराई जाती है। हाँ, तो अब हमार बात माना, तू यही काम करा, तबे तोहरे जो जिए फुर्सत मिले। हाँ, एक काम करा, जल्दी आवा, वही तत्था बोल रहा था, आवा। चला, ठीक है। चली एक टाठी भात खा ले, फिर जे अपने सहेली साथे खेले गाँव में। ए भौजी, ए भौजी, चल हमका खाना दे तो। हे, हे, बीता भरे खाऊ ना, देखत ना हो, हमार बिटिया बीमार बा, तोरे खाइन खाइन परी बाटे। अरे रोज ना बीमार रहत, इनके साथ बीमार होइ गई। मतलब रोज ना बीमार रहती तो आज न बीमार होई, बहुत सीरियस है, जो अपने भैया बुला के लिए क्या बा? हे देखो, हमरे भूख लग, हम कतौ जाब नहीं, ठीक है, कुकुर ना होई नाचत जाए के। हाँ, ई देखा इनकर हो, जात हो कि ना बुलावाई? जात हो कि ना? के हो तू आज बैठी हो? हमार बिटिया है ना, इनकर माई यही। हाँ, तो ऐसे नाहीं लागत, तो चपा है, जात नहीं कह रहे। अच्छा, जा तू लिया के आवा। हे देखा, राज के शांति से बैठे, ना इतना तत्थो टूट जाए, इतना मोट कहू, तत्थो ना थोड़ा सड़ी गवा बाटे। अच्छा, तू दुबरा ना हो, खाए बदे, ई बदे मोटात ना हो, टिड्डिया ना हो है। हाँ, तो देखो तई पाँचे से दाँत निकला बाटे, साँचे से मुँह बा। अच्छा, ई बतावा, इतना सज धज के तू कहाँ जात हू है? तो नैहरे जाते, चलबू? अरे, जा तू, झगड़ा करे में खाली तेज यहू। अच्छा, जा यहीं से, लिया के आवा। तू कैसन तेज हू? देखत है बिट्टी। गई डोड़ैया। बड़ी हरामी लागत बाटे ई तो। तो ओकर चपैया दादा ये कहती तो ना कह पाते, डोंड़ से निकुरे ले बाटे इतना फारी के, अरे बोल ना जाए दे, तू लड़के हवई, ओकरे मुँहे के लागई। अरे वो बहुत तेज गया, तू ओकर ना जानबू। ओसे हमहिन पढ़ पाई थी। अरे यार, तू नाटक ठीक बा, केहू आए त बताऊ। या सोवा हन हो। हे भैया, असरा ही नहीं पहुँचत। हे! का रे, का बा? अब हम झोंकी देबे, एकदम पगला ना का? बताओ, का बात है? बताओ, का बात है? कितना ये सोवा है? अरे, यहाँ ठंडा हवा लागत है, यहाँ तो डिस्टर्ब नहीं करत। ठंडा हवा ले चाहता है और? हाँ। हवा बिचो नदियो में चल जा, जा। रुक जाता है। हाँ। अरे नदी गाड़ू लौटिया बनाए तो हम डूब के मरिन जाब। काम बोल, काम, का बात है? अरे भौजी बड़ा तगड़ा बीमार है ना, चलो उनको सुई दवाई करा देना तो अपन से खनो ना के बने खिया है। सही में बीमार हो गई? हाँ। कैसे अचानक बीमार हो गई? अब पता ना, उनकर माई बताइन ही। चल जल्दी। आवा। उनकर माई आई है ना? हाँ। चल। अरे हे नदी गाड़ू रच कर आराम से चला, मेहरी के नाम सुनते ही भगा है जैसे पता ना हो भूत। जानता है माई? हाँ। हमार तीत ते चरपटा खाए के मन करत है बड़ा। अरे बिटिया, ओलरी रहा, तोहे कुल ओलरी मिली। अरे आवत है, कहाँ, कहाँ, कहाँ? का भयन का? अरे दामाद जी, तू कहाँ रहा? अरे हम रहे, सोवा रहे। सोवा रहा? हम आए हैं बिटिया, हमार झाड़ू लगत रही और चक्कर आए ना, तुरंते गिर गइन भैया, बहुत जवन है, सीरियस अहिन है। का बात करता हूँ? हाँ, सही कहत ही है। टेंशन जे लब्बे में दवाई लेके आओ तो यहाँ। जल्दी से जा, दवाई लेके आवा। हाँ, तो उनका लगे रहो। हाँ, ठीक बाटे, जा तू। ए, ए, का? चाहे भौजी बीमार रहे, चाहे जवान रहे, हमसे कोनो मतलब ना है, लेकिन खाना ते नहीं बनाई ही। बनाई दे ही, तू चाप के अघाऊ जाबू। ओ ना बनाई ना, चलो तू बनो, चला। अब है, हमहू बनाई दे देब ना, अघाई जाबू, जौन हैसे बाटू ना, हैसे होइ जाबू। हमरी के नहीं हाथी होइ जाबू हो। हाथी होइ जाबू। चला, हमका खाना बनाई दे, ठीक है? हमका फालतू बकवास जिन सुनावा। के ये फालतू बकवास करे बैठे बाटे? तू बैठी हो। बाटू बढ़ू तू है जमाना है, बोलक सहू ना ना, छोटे बड़े से कैसे बोल जात हियाँ। हमार बिटिया जौन है बीमार बा, इनके तो बस भरहिन भरहिन परब, भरसाए परब इनके। मर जा इनसे तब मतलब ना, लेकिन तू ही रहबो इनके संग खाना बनाऊ। हाँ, ला बनाई के दे दे, बघाई जाबू तुहू, तोहार पूरा परिवारवा। परिवारवा। जाए ऐसे मनाई कि नहीं? न जाब तो का कह लेबू, तोहर बाप घर है? नहीं, कुछ ना कह लेबे, ही बैठी रहा, भूख लागे त खुदे चली जाबू अपने आपे उठ के। बड़ी हरहट मेहरारू बाटू। तोहसे कमाई, बितनी भरक बाटी ना, बात बोलत ही, बातें के जरी। गई? हाँ, गई बिटिया। जानता हूँ माई, हाँ। तहार प्लान एकदम जान ला काम कई गयो, एकदम परफेक्ट। अरे बिटिया, तू टेंशन जिन ला, माई यही तहार माई, बस दुई दिन देखा कैसे इनका सगना नुकुरे के चना चबवाई थे, खाना बनाई खाई, झाड़ू मारी, बर्तना मजी, आ तहार साड़ियो धोआऊ, जौन भी तू नियम ना, उसे तहार साड़ियो धोआऊ। हाँ, सारा काम करवा लू, आज जैसे लागत है ना हम रानी जिंदगी जियत है। हाँ, हाँ, नाटक करा, नाटक करा चलो, तू। ठीक बा। हाँ, कहाँ रहते तेज? एका मेहररुआ के हमरे लहजे भरे में का होइ गया? अरे, ते ऐसन दवाई ले चलता ही ना, एक बार खइया आराम हो जाए। जानता हूँ माई? हाँ। हमार जिंदगी ना एकदम कुत्ता से बेहद होइ गई रही, समझू कि नहीं? सबेरे संझा बनावा, खियावा, माजा, धोवा, झाड़ू, पोछा, कुल ही हमार जिंदगी एकदम सिराई जात रही। 1 मिनट के मजाल है आराम मिल जाए ना, लेकिन जब से तू आऊ ना, इतना आराम मिलत है, इतना आराम मिलत है कि करहइया हमार खुदे जना थक गई बा, कहत है बैठा। हाँ, तो ऐसे रोज ना नाटक करे रहा करा, कहियो कह देवा करा कि हमार किडनी पिरात है, कहियो कह देवा करा कि हमार हाथ पिरात है। और देख, अगर चूल्हा उल्हा के लगे खाना बनवावे ने, तो कह दे, "हमरे धुआं लागत, हमार अखिए पिरात है, देखात ही नहीं हमरे हाँ, कुछ।" सही कहत है, तब का, काऊ करे हम अकेले सबके बनाई खियाई। हाँ। एक ही जोनी चुरैलिया बाटे, चारों के पूरा गाँव नाथे बाटे, लेकिन हमरे साथे मजाल कबो एक काम करवावत नहीं। अरे समझू? ठीक है, ओका छोड़ा। अरे ओला, ओला, आवत बाटे, आवत बा। का भा, आराम ना भे? अरे ऐसे कैसे आराम हो जाए? दवाई खाई तब ना आराम होए। चला ठीक है, जानता हूँ। हाँ। ए पत्ता में से एक दवाई सुबह, एक दवाई शाम खियाऊ। हाँ। और ओकर बाद जौन टॉनिक लाई है ना, हाँ। एक एक ढक्कन, ठीक बा? अच्छा। एक ढक्कन एमुन से, एक ढक्कन एमुन से पिया दू, आराम हो जाए, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, थोड़ा हम जाए काम वाम कर ले। ठीक बा, जा कइ ले। हाँ। हाँ। दहिजरू क नाती नहीं ते। का माई, हमार तबीयत खराबइ नाई बा, तो हम कइसन दवाइया खाबइ? अरे, त नाटक करे हो, त दवाइया त लइके अउबइ करे नदीगाड़ा। हाँ, त लियाओ, पी ले। अरे, चुप रहा तू, पी लेबू त मर जाबू, एका पिया हुआ जिन। तब का होई? कहा ना ले जाते, चोरा के पिछवारे बहाई देबइ। हाँ, सही कहा तू। और जब पूछे ना, त कह दू, "खा, पी लेई था हम।" हाँ, ठीक बा। हाँ, हम लग जाता ही, ठीक? हाँ, जल्दी जा, फेंक के आओ। हाँ। दौड़ के जा। अब बढ़िया आराम से दिन भर तक थपना, ऐसे बैठी रहब, लेटी रहब, बैठी रहब, लेटी रहब, जौन मन करे तौन करब। कौनो देखात त नाई बाटेन, बहाई देत है। नदीगाड़ू ने दवाई लइके आए रहेन, इनकर जेतना चालाकी बाटे ने, हम ना भुलवाई देत, कहत का रही। माई, फेंक दू? हाँ, फेंक देहे। बढ़िया जगह फेंकू कि ना? हाँ, बढ़िया जगह फेंके है, उ पिछोरवा फेंके है। ओका पता ना चले पावे ना, ऐसा खोई गया ना, हमें कुटबो करे पकड़ के। हाँ, का कुटही नदीगाड़ू, वही कहाँ जात हैं देखे। और सुना, अगर पूछे ना, तो कह दू कि नकली दवाई रहा, हमरे आराम आराम नाई भवा। हाँ, सही कहा, तो वही जरूर पूछी, का भा दवाइया खाए रहू, आराम भा कि ना? कह देब, नदीगाड़ू नकली दवाई लिया रे, हमरे रचको असर ही नाई करे। हाँ, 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 ओलर जोलर जी जल्दी से। ठीक बा। हाँ, नाटक करे रहा बराबर एकदम से। का रे, ए, ए ससुरवा, ए। का बाबू? हियाँ सोवत आ ससुर, 12 बज गया बाटे, अबे खाना ना मिले बाटे। अब बाबू, मेहरारू तबीयत खराब बा। मेहरारू के तबीयत खराब बा, जाओ कल एक दवाई द्या। दवाई दवाई ही। आराम बा अब? अब पता ना आराम बा कि ना आराम बा, का ना जा बता सके। जा खाना तू ही बनाओ। चला ठीक, बनावत है भाई। आज जाते खेत भर के लौटत ले खाना बना रहा चाहिए। अरे ठीक भाई, जा यार, सब भूंज जावा हमका। का हुआ है, का बड़बड़ात हा? हमका भूख लागो, चल खाना देता। तोहार शरीर है, तू खाना खाना करे, बाबू को शरीर बाबू करे, सब एकदम हमका खाई जावा। हाँ, तो मैं नहीं ना होई, भूख ना लागे का? अरे तो का अब हम खाना बनाई? अब हम मारे तार चोंडा पूरे तक जे चल, हमका खाना धन ना जानते कुछ, ठीक है? देखा, तोरे भौजी की तबीयत खराब बा, उनका आराम होए तब खाना बनाइए, तब खाऊ। आराम हो तब बनाई, तब खाऊ। चुप रह, हम देखे तो तोरे भौजी का आराम बा कि नहीं। हाँ, तब तक भूखे मर जाई। चुप रहा, चुप रहा, अगर ज्यादा भूख लागे ना, मैं काकड़ पाथर तोरे मुंह में भर दे तो भूख ना लागे। मार दे, सही हो जाबू। जा जल्दी देखा। माई। हाँ। जब से आए बाटू हमरे पीछे मरत गया, ना एक गिलास पानी पियो, ना कुछ खाऊ। अरे बिटिया, तू हमार टेंशन जिन ला, हम ना चौराहा पर से खाई ओई के आए हैं। अच्छा, खाई पी के टन्न बाटू। हाँ, टन्न ही एकदम से। चला ठीक बा। हाँ। का बहन, का आराम नाई भे? आराम नाई न भैया। अरे बाबू, अबू सब भुखान हैं, सब भूख लागे, खाना मांगत हैं। ए बिट्टी, रच के पता है, इतना आराम बा कि नाई आराम बा? का हो, आराम बा कि नाई? नदीगाड़ू, का जनी कौन दवाई लिया रे तू, रचको हमका आराम ही नाई भवा। अरे अच्छा, आराम नाई भे? नाई, नकली दवाई जिन लिया के हमें खियाओ ना, हम निपुर जाबई। तू टेंशन जिन ला, अब की जानता जितनी बढ़िया दवाई लेके आओ, ओरिजिनल एकदम महंगी वाली दवाई। ठीक बा, जल्दी जा। हाँ, लेके आवत ही। हाँ, जा। हाँ बिटिया, नाटक तो बढ़िया कइले थी तई तो। और का, तोहरे तो हमहू सीखे बाटी। अरे हमार बिटिया। जब तू हमसे हो तो हमहू तोसे है। हाँ, कि हाँ, नहीं? ऐसे नाटक करे रहा, चुप मारे रहा। चलो ठीक बा, अब हम फिर से एक बार लेट जाई। हाँ, लेट जा। देखा, एको बार ना हमें चैन से के सोए ना देता है, बार बार आता है, चुई पुई, चुई पुई करे हुए पड़ा है। अरे तो अब इन्हें तो दवाई दर्पण लई आई, कैसे करबे करी ही? फिर दवाई नहीं है तो फिर दवाइया हमें खाई पड़ेगा। फिर बहाई दी भाई। हाँ, और का, बहावा जाबे करे, हम खाब थोड़ी ना। हाँ, हाँ, ओलरा, ओलरा। हाँ, चला ठीक बा। हम अब ओलर जाता है, कब से बैठे बैठे थक गई है। हाँ, ठीक बा। आहो, ए, ए, उठा, उठा। अब का भा? अब की बार दूसरे डॉक्टर की दवाई लेके आए, बंगाली डॉक्टर की से, एकदम ओरिजिनल दवाई, महंगी दवाई, अब की पक्का आराम हो जाए। एक काम करते ना का, कड़ुक तेल ले लेते, गोड़ो हथवा रच के मीन देते हैं। तोहार? हाँ। तोहार माई बाटिन से मिजवावा, ठीक बा? माई पौरुख नाई न तना। अरे हमरे बाबू बहन में देख ले बदनामी होए। काऊ बदनामी होए? बियाह करत रहे तब नाई क्या बाबू देख ले बदनामी होए? सुना, एक गिलास पानी में दुई बूंद, एक डाइक पीऊ और मुंह से गोली, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, अब की अच्छी दवाई, आराम हो जाए। चला ठीक बा, आराम हो जात, बढ़िया बात बाटे। तू सब बिना खाए पिए तड़फड़ाता, हम सोचते आराम होई तो सके बनाए खियाई दे। हाँ, हाँ, हाँ। एक आध दो टाइम बनाई ले जा। अरे भाई, दवाई खियावा, जब आराम हो तो बनाइए खाना। तो का तुरंत ही आराम हो जाए दवाई खाए से? 2-3 दिन लागत है। अरे, अच्छी दवाई, ऐसी आराम हो जाए। चला ठीक है, जा। दवाई खाए के बाद 15 मिनट में आराम हो जाए। हाँ, हाँ। गवा लेक्चर दे दे, जानता हूँ माई, हमें इन्हन दवाई खियाई के ठीक करवही, खाना बनवही, चाहे जौन होइ जाए। समझो हमरे हैजा कालरा बीमारी होइ जाए, लेकिन इनके खाना चाही, मतलब चाही। अभी ओके ले जा, क्रियाकर्म कइके आवा। ठीक बोला रहा, हम इहो फेंक के आवत ही। ठीक बा, हम अपन नाटक जारी रखे, तू जल्दी से फेंक के आवा। हाँ, बोला रहा। हाँ। मेहरारू के तबीयत खराब है, बर्तन माज देब, खाना बना देब, छोड़ थोड़े जाब, लेकिन बड़ी मेहनत लागत बर्तन माजे में। ए दामाद जी। का भा, उनका आराम भा कि नाहीं? नाहीं, उनकर अच्छो नाहीं आराम बा, ओकर ने तबीयत और सीरियस होइ गवा बाटे। एक काम करा, तू से बर्तन माज ला, खाना बनाइ ला, ओकरे भरोसे जिन रहत जा। और जानत है, लागत है ओका भर्ती करे के पड़े कौनो बड़वार हॉस्पिटल में। माजत ही? हाँ, तो माज ला, खाना बनाइ ला, अपने बहनिया के बोलाइ ला, अकेले मरत है। अरे ठीक, जा, जा, जा। हाँ। जा, हम बनाइ लेब। अरे राम रे, हे बिटिया हे। का भा माई, कैसे इतना खुश हऊ? अरे, बताई ना, हमार तोहार प्लान एकदम काम करे लाग। दामाद जी ना लगा हैं बर्तन माजे में, और कुछ दिन में ना जौन उनकर बाबू हैं बुढ़ऊ, और जौन बहिनिये बहुत पिन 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 बोलत है ना, कुल मिली काम करे लगी, और तोहका ऐसे नाटक हमेशा करे के बाटे। का माई, सही में बर्तन माजत हैं? हाँ, सही में बर्तन माजत हैं, धाई के घसत हैं, हम देख के आवत ही, हमार छाती जुड़ाई गवा। रच के हमहू गई होई, देखियो, इतना हमरो एकदम मनवा एकदम गदगद होई जात। अरे चुप मारे रहा, जब ऐसे हमेशा बीमार रहबू ना, तो कहियो देखे तो हम मिलबे करे। अब जौन कहत या ना, बारह मासे बीमार ही रहब खाली। हाँ, ऐसे नाटक करे रहा, बस आराम ही आराम। बुढ़वा से काम करवाओ, मनसेधू से, और जौन छोटकी ननदिया है, वो से। हाँ। लेबल भे काम। ठीक बा, ओलर जा, ओलर जा। ठीक बा, ठीक बा। अरे हे देखा, कुल नई दवाई फेंके ले चलते भैया के देखाओ, केथक दवाई है, केथक नाई। का भाई, का करत है? देखा ना, नखी फूट गई बे। हे देखा, हे दवाई केथक है? अरे, ई तो तोरे भौजी काहे कतई पाई है? हाँ, वो पिछोरवा फेंका रहता हूँ। अरे, कहने का हरामजादी के हम बताई, दवाई लाई दे, खाए खातिर फेंके बाटी ने का। चल तो आओ। जा, हम बर्तन धो। आ जल्दी। का भा, इनका आराम भा कि नाहीं? नाहीं आराम भवा बाटइ। रच्चो ना आराम भा? रच्चो ना आराम, ए बिट्टी। कहो आराम ना तो का? नाहीं स्वामी, एको बूंद आराम नाहीं ना। अच्छा, ये बतावा, ये का हुआ है? हाँ? ई का बा? ई हम का जानी का बा? ई जौन दवाई तोका लाइ दे रहे ना, हाँ। ई पिछोरवा फेंकी रही, पिछोरवा कैसे उड़ के गई है? पिछोरवा पता ना कुकुर कुकुर चुप! खा ले। आना कानी ना करा, ठीक बा? एकर मतलब दवाई ना खाए हो, एकर मतलब तू नाटक के हो, ठीक बा? हाँ स्वामी, सही कहा। साफ साफ बोल, का बात है? का बात आई, का बुखार भा आई? तो दवाई का हो तो कैसे वहीं बाहर फेंकी रही? कुकुर लेके हो घिसिया। चुप रहा, कुकुर ना लेके रहा। साफ साफ बोल, का बात है? ऊ दरअसल ना, हमरे माई कहीं बोलबू साफ साफ, नहीं मैं चप्पलो निकाल के पीटब। बोलत ही ना। हमरे माई कहिन के, "बिटिया, तू घरे बहुत काम करत हो, तोरे साथे केहू हाथ ना बैठत, एक काम करा, तू नाटक कइल बीमार हो के।" त हम नाटक कइले हैं। एक काम करे सासू माँ, उठा, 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 यही लागे तू निकल अपने घरे जा, ठीक बा? का हुआ है? चुप रहा। इतना काम करावत हमें, चुप। बिटिया से। चुप रहा, नहीं झड़की झड़की मारब, ठीक बा? पगले यहू का? देखत हऊ, झाड़ू देखत हऊ, सब अपने बिटिया के अच्छी शिक्षा देते हैं, ठीक बा? लेकिन तू आई हो, इनकर घर फोड़ई, हाँ? का घर फोड़त ही है? तू जात हऊ कि नहीं? जा भागा। जात ही है। जा। चिल्ला रहा है। जा ना, मारत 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 हड्डी तोड़ दे। हमार चप्पल जिन पहिने जाओ, चोट्टी ना आवे के हो एकदम। जल्दी जा। अब तू, तू। हाँ, हाँ, हमरे माई के सम्मान से भेजा। अब भाई एक कुची मारा, ठीक बा? काऊ करे मारबा? बीमार यहाँ नाटक के यहाँ। जा खाना बनाऊ। जा। जात ही ना। हाँ जा। चल यहाँ दवाई फेंक जाना, हम चूतिया ही, हम पागल ही। हाँ, तू पागल आवे की है, जा बर्तन घासत है, जैसे नौकर भा, मेहर गुलम्मा। चुप रहा, अब बढ़िया चलते लेटब, खाना बना के लाई खाब। जा तो लेट, अबे खाना मिले। हाँ, खाना समय से भेजवा दिए, नहीं तब देखा का करब।